चलियो ना लुटावन के हुआँ, तुका नाहीं सुनाई पड़त है, कान नाहीं है तोरे? हुआँ देखो तो अखंड शुरू होइगा। हाँ, सुनाई तो हमहूँ पड़त है। हाँ, उनके यहाँ अखंड शुरू होइगा। हाँ, तो बैठे रहे, पूर ना लागी। चल के, और एक बात और बताई, कनौलाल गए रहा पर्चा बनवावे, कुछ जानो कि कस पर्चा बनवाई? अरे कनौलाल जानत हैं सब, उनका कुछ बतावे का है, कुछ उनका बतावे नहीं है। हे, मनई व्यवस्था किया है 300, और दाल लिखाई नहीं जानतो कतना? 5 किलो। जहाँ लागे के 10 किलो, वहाँ 5 किलो। जहाँ लागे के 40 किलो आटा, वहाँ 30 किलो। उनके बेइज्जती करा देबे हैं कि उनके खाए पिए करे दिया है? तू सब पूछित है, हम बताओ। ये तो गड़बड़ है भाई, ये तो गड़बड़ है। अरे दादा, ई कहाँ लागत है? अरे समझाओ, कम से कम 10 किलो। हाँ, 300 मनई 10 किलो दाल बने जब। हाँ, कम से कम 30 किलो चाउर, तब जाए कहूँ हुई। हाँ, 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 सही कहा। कुछ नहीं जानता। सही कहा तो कौनो दुश्मनी और कौनो बदला लेबे हैं लुटावन। लेकिन अस लागत रहा है कनौलाल भला आदमी है वो। यह मेर न सोचो, पहले से गलत ना कहो। अंदाज हो सकत है कुछ गलत होइगा हो। हाँ, लेकिन आदमी गलत नाहीं है कनौलाल, आदमी गलत नाहीं। लेट नाहीं करे परे के, बात है लुटावन भाई के और के सलपुते के तिलक की। तो हाँ, तिलक के पहले वो अखंड बैठावे के उनका मन रहा, वो अखंड शुरू करा दीनी। हाँ, अब कहवैया आइ गया, अखंड कहा था। तो चलो, हमहू सब द्वारे वाली कह दी जाए, द्वारे पहुँच के उनके निपटवा दी जाए। नहीं, नहीं, सही कहा तो, सही कहा तो। जाए चाहिए द्वारे पर। आज के समय में अगर कोई आपन कीमती समय दियत है, कोई दूसरे के द्वारे पर जाए, ओके परा ठना पर ओका बनावे, निपटवावे बाझत है, तो समझ लियो, बहुत बड़ा दिल राखत है। हाँ। ये गाँव लड़का, हाँ, हमारे मिटा दी, नाश कर दी, नाश। कुछो बरबराते आवत है कनौलाल हो। हाँ, कुछो बरबराते कनौलाल भाई आवत है। आवत हो जाए, इनके मुँह नहीं लगा चाहिए। का करे? हाँ, अब ना हम इनका टोका चाहिए थे, लेकिन जल्दियान बहुत है, कोनो कारण जरूर है। का बा हो कनौलाल भाई? हाँ, काहे बहुत परेशान हो? हाँ, परेशान नाहीं है। हाँ, हाँ, परेशान नाहीं है, घबरान है। हाँ, हम घबरान हैं, परेशान नाहीं है। एक तो हमार गटई बैठ गए। हाँ, उनके अखंड शुरू करवावा। हाँ, हाँ। लुटावन के अखंड बैठा है, वहका शुरू करवावा। 2 घंटा खाली हम बोले ना, 2 घंटा में हमार गटई जवाब दे दी। अच्छा। और ऊपर से जब हुआँ चले लागे ना हम, वहके पहले हम कहा, "लुटावन हो, हम जाइत है।" "अरे दादा, तू सबे नाहीं पहुँचो, लेट कर दी हो। कहवैया आया है बहुत, हाँ, बड़ा मजेदार कहा था भैया। हाँ, और रामायण शुरू है, अखंड, हाँ, शुरू है, बहुत बढ़िया होत है। एक चीज और है, नगाड़ा है, ढोल है, हारमोनिया है, झांझ है, मजीरा है, सब पूरी व्यवस्था है।" उनके अगुआ पछुआ ऐसा तू ही ना। नहीं तो ठीक है, उनके निपटवा दियो। और सुनो हमार बात, जो नी पर्चा उर्चा लिखाई दियो है, ये कौन लिखाई दियो है? कब्बो हलवाईगिरी किया हो रहा का? तो तुका कुछ मालूम है? मोटको भाई बतावत रहे ना, मोटको भाई के नसना ये सामान लगी, और तू का लिखायो है? हे नंगा, हे नाजायज बोलो ना, ठीक ठाक बात करो। कनौलाल भाई, उनके बात से बुरा न माने हो। हे मोटको भाई, हमार गटई जवाब दे दीस हो। हाँ नंगा भाई, बोल नहीं पाई थे हो। और काहे इतना जल्दियान हो, काहे भाग हो? का भवा? बड़बड़ बड़बड़ करते आवत रहो, का कारण है? यह घटना और होइ गए, चाहे तो राम के पूत हुआँ पहुँच गया खंड मा। हाँ, जौन उत्पात मचाया है, जाई थे उनके महतारी शिकायत करे हैं। जय राम के पूत, जय राम पूत, जहाँ जइहे हुआँ मटियामेट कइहे हैं। वाह, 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 वाह। तो बहुत बढ़िया। फिर का हुआ? अरे लुटावन कहो मारी नाई है बस, वह उठे अगरबत्ती जलत रही, तब अगरबत्ती जलब खतम होइ गए तो हम कहा जाओ लुटावन अगरबत्ती जलाई दियो। अगरबत्ती जलावत रहे लुटावन, देखिन अपने आँखी कि चैतराम पूत लक्ष्मी नारायण भैया के लड़िका के टोपी फोड़ के अपने मुँह में लगा ली। और वही जैसे लगाई तैसे वो भैया मारी। वो मारिस तो यहका वो बड़ा चढ़ा रहा है, ये उठा हका वहका मारी। फिर ओकरे बगले जब बैठा रहा, जानिन कि ऊ मारिस, ऊ हका मारिन। अरे उत्पात मचाया है चैतराम मन। हाँ, रामायण अखंड होए न द्या। लुटावन का उठाए उठाए पटके चाहिए चैतराम पुल का द्वारे पर, हम मारी नहीं। अरे कहूँ हमरे द्वारे होते तो डंडा से भगाइत उनका। हाँ, टांगी तरह दबाए रही, छटपट छटपट करते। हाँ, छोड़ित ना हम। हाँ। अब बताओ, कोहे टोपी काहे छोर लगाए लियो तू? और कोहे मूड़े पर ऐसे काहे मारो? सही कहत हो तू। बताओ, रामायण होत हुआ, नीक नीक बैठ के रामायण पाठ सुने के चाही। हाँ, उनके द्वारे वाली करे के चाही। वह हुआ उत्पात मचाया तो जाइत है उनके महतारी बतावे। जाओ, जाओ, बताए दियो, जाओ, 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 बताए दियो। बड़ा गड़बड़ लड़िका है हो। हाँ, बताओ, पूजा पाठ मा गए हो, अखंड मा गए हो, वहाँ शांति में बैठा हो, बदतमीजी काहे करो? नहीं, नहीं, ठीक है, जाओ बताओ, जाओ, बिल्कुल बताओ। हाँ, उनके मेहरारू चैतराम के दुलही जरूर बताओ। और उनके द्वारे पहुँचे के कोशिश करो। हाँ, निपटवाओ उनका, निपटवाओ दादा, उनके सरपुता के नाहीं मानो, हमरे तोरे सरपुता के लड़के के तिलक की। ऐसा है, ये है। गटाई जवाब दे दी हमार। हाँ, जाइत है, चले कनौलाल। बड़को भाई, तो एक काम करो, हम चलित है लुटावन भाई द्वारे पर और आराम से संभल के धीरे से आओ। और का, और का, सही कहा तो जाए चाहिए। तो चलो, हाँ, तैयारी करो। तुका पहुँचे टाइम लागी और हम तुरंत भर न दे, है? हम यहाँ चले नहीं कि वहाँ पहुँच जाओ। चलो, हमका का करहिन गए, जैसे हियाँ पौड़ा हन, चलब उन्हीं द्वारे बैठब लुटावन के, एक तो रामायण सुनब, सामने झांकी देखब, दर्शन करब। हाँ, चाय पानी मिलबे करी, व्यवस्था लुटावन के है अब की। चलो, ठीक हो भा, हियाँ ठना कम से कम खाए पिए तो मिली। हाँ। तो तू धीरे धीरे आओ, आओ चली। तो ठीक है, तू चलो, तू चलो, हम धीरे धीरे आइत है। ठीक है, आओ फिर मुझको भाई आए, हम चली। आओ। का कहत हो, तू जात हो? हे द्वारिकानाथ। जाओ, जाओ। आइत है वो। आइत है।